लीप लीन जाए जल्दी जल्दी, काली कुंवारी खवाई दीन जाई, के नहीं? हाँ जिज्जी, हमहू यह सोचे रहन, बहुत दिन से मान दान करे रहन, खवाई दीन जाए तो ज्यादा ही अच्छा, मान दान परा रहा ठीक नहीं रहा जिज्जी हो। मोबाइल बाजे जाना जिज्जी तुम्हारा। हेलो, हेलो, हेलो दीदी। अरे, आ तो गुटकी आए बोलत। हाँ गुटकी, बोलो बच्ची, बोलो। दीदी, हम पंचे रत्ता में है ना, पंचे आई थे तुम्हारी यहाँ घूमे। अरे, अउतू है का? अच्छा, आए जाओ। अरे, बताई दे तो सुबेरहा से कौनो तैयारी वारी नहीं करियन बच्ची। यहाँ लीपी तो पोती तो लिपना चढ़ा घर मा। अरे यार दीदी, तो कौन हुआ रहा थोड़े आई तो घंटा 2 घंटा घूमे आई तुम्हारे हियाँ, एक घंटा 2 घंटा मौसिया सास खिया जाए का, एक घंटा 2 घंटा खातिर ननिया सास खिया जाए का है, फिर लौटी जाबे कि वहाँ बैठिन रहबे? चलो अच्छा, आई जाओ, फिर कहाँ पर पहुँचियो? अरे आई था अपनिया वही स्प्लेंडर से आई था। अरे पहुँच गए, नंचियाए गए ना। अच्छा ठीक है, रखा, हमका तैयारी करा दिया फिर कुछ नाश्ता पानी का। देख्यो, गुटकी होरी अउती बतउबो नहीं भई, बैलंडी होरी, या नहीं सोचती कि नए नए रिश्तेदारी जाई रहन, वहाँ अपने दुल्हा का लइके बताई दिए का चाही, अब बताई नहीं ना। चला ठीक है, चला एक काम करो छोटका, लीपब पतब छोड़ा, अब मंझिला के बोला, जल्दी जल्दी हाली हाली कुछ बनवाई लीन जाए नाश्ता पानी। और देखो पापड़ आपड़ जौन बनाए गए हैं आलू के, चलो तल वल लीन जाए, और जौन है कि गोझिया ओझिया बनाई लीन जाए, हल्दी से मैदा वैदा रखा, जल्दी से पनपिया दे दीन जाए, पहली बार आ रहे हैं हमारे पंचन के घर है। आओ जल्दी जौन है, छोड़ो एका सब, मंझिला का यहाँ बुलाओ। चलो जीजी, चलो फिर बनवाई लीन जाए, चलो। अरे बनाई लीन जाए, हाली हाली नहीं आए जइहें, तल लिया सब पापड़ी जौन रखे सब तल लीन जाए, तब दिए खोई जइहें, अपना सबका खाए खोई जइहें। हाँ बड़कई जीजी, मगर मंझिलई जीजी कहाँ गई, देखाती नहीं हमका बहिने तक का। का जानी कहूँ हरियरी का चली गए, हमका लागत फोन करके बताई दीन जाए। और बड़कई जीजी गुड़े की गुझिया बनाया है, वही की बनाई ली तू ना, रवा की, सूजी की या चीनी की? अरे सूजी या शक्कर की गुझिया तो सब कऊ खात, थोड़ा डिफरेंस दिए चाहिए, डिफरेंस। एका का कहते, एका गुड़ा सोंट के कऊ कऊ बनावत है, हम थोड़ा डिफरेंस नाश्ता कराउबे। का भैया बहिनी ओरे सही कहत ना, सविता तिवारी बहिनी, अंशु बहिनी, सही कहत ना भाई? देखो सूजी आ शक्कर के तो सबे कऊ दिया था, थोड़ा एका सोंट या गुड़ के दिए चाहिए गुझिया, थोड़ा डिफरेंस। हाँ, हाँ, भैया बहिनी लोग बताई दिया है, बढ़िया सलाह दिया है। वही देखा, उन्हों पंचे कहिन कि हाँ, ई वाली नीकी लगती है ज्यादा, गुड़ शक्कर की नहीं नीकी लगती, सोंट या शक्कर वाली, यही वाली नीकी लगती। आ सर्दी जुकाम बहिनी ओरी ठीक होइ जात है। आओ, बड़कई जीजी पूड़ी छान लीन जाए, देखो पनीरीवा तो बनी गई। हाँ, बनी गई। ये धोती पकड़िया काहे बैठी मारी गले में यहाँ दाबे गटई में यहाँ, जैसे लागत गटई दाबत है अपनी। अरे बड़कई जीजी, ये भारी भारी सुबेरे से पहिन ली ना मारी सौखन के, आ मारी संभरता ही नहीं ना हमसे। अरे तो कौना हलू की पहिन लिया तू हमारी तरह के, काहे अतनी भारी भारी पहिन लिया, नग वाली धोती पहिन लिया अतनी भारी भारी। अरे चलो बड़कई जीजी ठीक है तो है, अब गुटका के दुल्हा पहली बार आई है, वो देखी है अपना जौन है कि पहले ही ठीक रही है ना, थोड़ा गरू गरू, अब फैशन में है थोड़ा, अच्छा पाई पाई के तो रोजे पहनी जाती। अच्छा चला ठीक है, जौन तुमसे सपरे। अरे दीदी का करतू है, हम आई गए ना। लिया बच्ची बड़ी जल्दी आई गई, अबहिन हमारा नाश्ता नहीं तैयार होइगा। बच्ची कहूँ पुले लगे रही का, हमका लागत स्कूलवे लगे रही, जल्दी आई गई। भाभी जी नमस्ते, दोनों भाभिन की। नमस्ते भैया, नमस्ते। चला जाओ मंझिला कहियाँ बला बैठा बैठा कहा इनका। आ जौन है कि अरे गुटका बच्ची, दुई रोज पहिले बताई देतू तो इंतजाम और होइ जात है। अचानक आई गई। अरे दीदी कुल इंतजाम छोड़ा तुम, तुम छोड़ा बस तुमसे 2 मिनट मिले चली आयन, स्प्लेंडर से आयन है देखो। अब हमका एक एक घंटा सब कहूँ जाए का है। बच्ची गुटका बच्ची सूट सलवार पहिरे लागियो, ससुरे मइहाँ कऊ मना नहीं करा तुमका? अरे नहीं भाभी, कऊ नहीं मना करा, कऊ कैसे मना करी? जब मियाँ बीबी राजी तो का करिहैं काजी? अउ का दीदी, हमरी सास कहिन तुम पहिराओ, हमरी जेठानी, हमरी जौन है नंद होरी सब जनी कहिन तुम पहिराओ। आ देखो ये हमरे सिलाए सूट सलवार हमहिन सिलेन है। सही भाई गुटकी, बहुत बढ़िया सिले, बहुत बढ़िया सिले रे। अरे हाँ जिज्जी, हम पंचन का पहिरन का नहीं मिलता, कऊ पहिरन नहीं द्याते। नहीं हमहू पंचे गुटका बहिनी से बढ़िया सिया सिया पहिरा करी। अरे पहिरा करो, आप लोग पहिरा करो, को मना करी? अरे को ना मना करी भैया, हमरे घर में एक हमरी सासू अम्मा बैठी हैं, वही बहुत, वही कुछ नहीं पहिने वाढ़े देती भैया। अरे हाँ दीदी, यह तो आजादी हमरे ससुरे मइहाँ, हमका कऊ कुछ नहीं कहते। हम तो इनसे कही जौन मन हुआ जौन पहिरो, जौन मन हुआ जौन खाओ, जय बित मन हुआ जय बित रहो, घर की अकेली हो, जय बित चलइहो घर वह बित चली। ये बहुत बढ़िया किस्मत गुटका बहिनी के मिली बड़कई जीजी, ये भी के किस्मत हम पंचन का कहाँ। हाँ तो बताओ, ये सबके किस्मत एक जैसी थोड़े बात। अब का है, मैं बम्बई वाली दीदी, उनके किस्मत अलग है, उन्हों अपने मन की रानी, एक ही गुटका है ना अपने मन की रानी समझाओ, एक हमही निहन खाली। अरे देखा मंझिलई भाभी आई, नमस्ते मंझिलई भाभी। नमस्ते भैया, नमस्ते। अरे दीदी मंझिलई, कहाँ रही हो तनी देर से अगोरित रहेन? बल्टी वल्टी लइके कहाँ चल दिहौ? अरे गन है, हमहू अपने कामे से गोबर आबर पाथ है। अरे चलो भाई, बैठत जाओगे खड़े न खड़े। अरे बैठे का आप लोग कहिया तबे तो बैठबै, बैठका दिया है तो बैठका भाई। अच्छा तो यह बात है, बैठका लिया है तो देखा बैठका देते भैया। अरे का आय, छक्का छक्का हुआ ला। अरे मंझिलई दीदी, का आय हमरे दुल्हा का करतू है? अरे मंझिला, तुम जौन वही का ढंग से बोलती दिया। अरे बैठे देतू, तनिक नाश्ता पानी करे देतू, तुमहू का करियो है? अरे बड़कई दीदी, तनिक डारे दिया, तनिक रंग कौन नहीं मिलत डारे कहिया, तनिक मजाक करे दिया, तनिक तुमहू अपने बहन बहन से ना करे, कैसे करे? चलो डाल लियो भाभी जी, डाल लियो जतना रंग डारे के हुए। हम तो सोचन कि चलो मिल आई जाए थोड़ी देर का, हमारे कपड़ा वपड़ा सब रंगन से भेज दिया तुम। चलो कर लियो अपने मन का, कर लियो भाभी जी। अरे अउ का भैया, तुम रोज रोज थारा मिलियो। अरे ले छोटकी, ले एक बाल्टी अउ घोर के डाई दीन जाए, ले आ। अरे बस करा दीदी, तुम हमरे दुल्हा का यहाँ नहाए देतू। हमका अब मौसिया सास खिया जाए करा, ननिया सास खिया जाए करा घूमे। आ तुम ये काया कर दिया, अरे दीदी जाओ। जा, बस करा मंझिला, बस करा, होई गा रंग रुंग। ऐसी सब गोझियन में परा जात हरम। नाश्ता पानी दिया, बैठाओ इनका की रंगाई मारी उते आवत इनके उड़ेल दिया। का जानी कौन सा हो रहो। अरे मंझिलई, बड़कई जीजी खेल ले, नहीं तो फिर बुढ़ंचा आ जइहैं तो कहाँ रंग रुंग खेले दिया है, तो महू जनतुए होने की आदत। अरे खेल लिए दिया मंझिलई जीजी, जू भर के आज खेल लिए दिया रंग। ले लिया मजा हमरे दुल्हा से, ले लिया मंझिलई दीदी, ले लिया। अब का गुटका मजा लिहे लेती वहीं मा। लूट लिया मजा सब जने लूट लिया, यऊ का याद करिहैं। पाहुन की पहली बार गयन रहे, अपनी जौन है सढ़ुआइनिन खिया, तो सढ़ुआइनिन पोते दिहनी, पहिलिन बार मइहाँ। अरे बड़काई जिज्जी, होली नंचियानी, होली मइहाँ तो रंग खेलाइन का चाही। अब का हुआ, होली न नंचियानी होती तो चाहे न रंगित। अच्छा चल, अब धर दिया, बल्टीवा नीचे उतारा, इनका नाश्ता पानी करा। मजा आ गवा ख्याल में भाई, मजा आ गवा। यही बीत के दमाद पाहुन सबका मिले खड़े खड़े डरवाई लिए रंग चुप्पी। अच्छा चलो दीदी, हमरे गोझिया पापड़ दिए के मारी खवास लाग दिया हमका नाश्ता पानी। चलो बैठावत जाओ बच्ची, बैठावत जाओ, दई नाश्ता पानी के वही ठिली हम जुटी हो। चलो तो भैया बाबू बहनी होरे, आपो लोग कहिया एडवांस में होली की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं और सबकी होली अबकी बहुत अच्छी रहे, सुफल रहे, मंगलमय हो सबकी होली। बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। अच्छे रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे। और हमें वीडियो को जरूर लाइक करें और जो कहूँ नए नए जुड़त हुए चैनल का सब्सक्राइब करें प्लीज और प्यारा सा कमेंट करें। और धन्यवाद आप सब लोग का वीडियो देखे के लिए।